वैसे झंझटी एक चीज कही, मजा तो बहुत आवत है भाईवा। यही नाते हम कहत रहन कि नेपाल चलो घूमे, चलो घूमे, यही नाते हम तुमसे कई दिन से कहत रहन। देखत हो केतना ठंड मौसम बा, जान पड़त बा कि ठंडी आई गए हो। अपने सबके हुआँ तो सारा पसीना पसीना तरबतर होइ जाए के पड़त अब, लेकिन हियाँ देखो पता ही नाहीं है तो ठंड लागत बा हो भैया। हाँ हो भैया भुइलवटन, फुरै कहत हो, मजा आई गे कसम से। काहे से बहुत ठंड बा, देखत हो एकदम से यहाँ। और चारी ओरिया केतना नीक लागत बा भैया, देखत हो भुइलवटन, जान पड़त बर्फे बर्फ परा बा कुल ओरिया हो। अरे खैर, तुहें तो ज्यादा ठंडी लगतै ना होई, काहे तू गलमच्छर मच्छर बान्हे हो, स्वेटर वेटर पहिने हो पहिलवै से तू हो। तोहार तो बरहो मासी गलमच्छा हुआ, चाहे गर्मी हो, बरसात हो, ठंडी, जाड़ा, कुछो हुआ, तू लपेटे फिट रहत हो एकदम से। अरे भैया, बतवाबे करबो कि मंदिरिया चले के बा, कैसे चलबो, कुछ बतइबो रास्ता पैड़ा? झंझटी भैया, तनिको भर हिलेउ ना, हमरे पास एक ठो जबरदस्त आइडिया है, जल्दी तुहें मंदिर पहुँचाए देब हम। अरे कवन आइडिया है भैया, तनिका बताओ, हमहूँ का देखो, कहूँ बझायो उझायो ना भैया। बझायो ना, भुइलवटन के साथ हो, भुइलवटन के, ऐसा पानी पीता हूँ खुदा भी नहीं जानता है। अब बस देखा करो, फट से मंदिर के दर्शन कराए दीत हो। ऐसे कहीं जब बस पर बैठ के चलबो रोडे रोडे तो कम से कम 5-6 घंटा लागी, जानो। अब हम जवन बताइत बा, वहाँ मुश्किल से 1 घंटा के अंदर हम तुहें मंदिर के दर्शन कराए देब। अरे कवन जुगाड़ है भैया भुइलवटन, तनिका बताओ यार। जई पहाड़ देखत हो, पहाड़ पीछे अपने देखो ही। हाँ भैया, देखित तो बाय पहाड़वा। यही के पिछवे मंदिरिया बाय। अब हमरे सब गाँव क मनई होई भैया, छोट छोट पहाड़ माने का हुआ था, कुछ ना, ऐसे तिरपटे और दबाए देबे और ऐसे चढ़ जाओ ऊपर, ओकरे बाद उतर के सीधा मंदिरिया के मुड़वे बैठ जाब जाए के हो। सही कहत हो भैया भुइलवटन। हाँ हो, तू काहे हिलत हो भैया? भुइलवटन के साथे हो, तनिको हिलो ना, खाली चलो हमरे सथवा बस। चलो भैया, चलो तब, चलो जल्दी चलो। अरे भैया भुइलवटन, पहुँच जावा जाई हो भैया, बहुत डर लागत है यहाँ निचवा देखे पे हो। अरे तू निचवा का करे देखत हो भैया, सीधे ऊपर खाली देखो और हमरे पीछे लाग रहो एकदम से बस। नीचे देखबे न करो भैया, डर नाई लागी, आओ। टोपिया का किहो भैया भुइलवटन? अरे टोपिया गिर गवहिन निचवा हो। अबहीं दूरी बाटे का हो भैया? अरे झंझटी भैया, पहुँचही वाला हो, थोड़क दूर और बचा है, थोड़क और दबाई दो, पहुँच जावा जात है। अबहीं तक भैया पिछवा देखे नाई रहा, लेकिन जैसे देखेन तैसे हमार गोड़वा ओड़वा काँपत है भैया। अब का करी, हम तो बहुत दूर देखात बा निचवा हो, जब कहूँ गिर गएन तब तो हमार एक्को देहिया के बरहो नाई मिली भैया। अरे तू काहे हिलत हो मर्दे सामी, तू ऊपरा कहीं तो देखो, आओ हमरे पिछवा खाली तू हो। अब जैसे थोड़ बहुत डरिया हमरहू लागत है, ऐसन बात नाई है, लेकिन अब चला आवा गए बा तो आओ, थोड़े बचा है और तब चढ़ ही जाओ। चलो भैया चलो, हे हरिनाथ प्रेमानंद महाराज, बचायो तनिका, रक्षा किहो प्रभु। भुइलवटन भैया तो चढ़ाए लाई गए हैं, भगवान भेड़ा पार लगावें। अरे कुछ नाई होई भैया, तू आओ खाली बस हो, डराओ ना तनिको, तू आओ पिछवा हमरे खाली बस। अरे, मार डारे सार भुइलवटन, मार डारे। अब का करी दादा, अरे दादा हो दादा। अब का करबे सारे, अब कैसे चलबे? निचवा तो बहुत लंबा खाई देखात बाय रे। मंदिरिया तो दूसर के पहाड़वा बा सारे, मार डारिस, हम जीते जी तो लई बीता करे, बाती में हम आइ गए ना, का बताई हम। अरे, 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 भैया झंझटी, हमरहू तो डरिया लागत बा बहुत तेज भैया। हम नाई जानत हन कि इतना दूर हुई मंदिरिया, दूसर के पहाड़वा पे होई। हम जानी कि यही पहाड़वा के पिछवे बाय मंदिरिया, यही नाते तो हम लइके आए नहीं सी। हे हरिनाथ प्रेमानंद महाराज दीनदयाल, रक्षा करो प्रभु, रक्षा करो, कुछ रास्ता निकालो प्रभु। अब दीनदयाल रक्षा नाई करिहैं ससुर तोहार, हमरे सबका लागत है अंत समय अब आइ गवा यही। सार नहीं के शॉर्टकट रास्ता हेरे रहिन, शॉर्टकट जाओ, शॉर्टकट रास्ता। ऐसा पानी पीता हूँ खुदा भी नहीं जानता है। मार डारिस सार भुइलटना, आज लाइके बझाई दिहिस फिर से, अब का बताई हम। अब वो हरिया से तो भैया चढ़े के रहा, निचवा नाई देखा गयो, चढ़त चला आवा गयो, लेकिन हरिया से तो उतरे के बात है, उतरे तो नाई मिली, हमहू को लागत है इससे कुछ। हे भैया, हे, सुनत हो, हे, तनिका बचाइ लो भैया, हमरे सबका, हे। अरे, इतना दूर से नाई सुनाई झंझटी, चिल्लाओ ना झूठे हो। पता नाई केकर मुँह देख के हम चला रहन, अब काव बताई, हम इतना बुरा पाज गएन, हम तो लागत है आज अंत समय यहीं होई के रही हमरे सबके। घरे फोन कइके बताइ दे सारे कि अब लौट के नाई आवा जाई हमरे सब। हे भगवान, हे प्रेमानंद महाराज, एक दाईं बचाइ लो प्रभु, ओकरे बाद एकर साथ हम हमेशा के लिए छोड़ दियब। जहाँ सार जात लइके कहूँ न कहूँ बझाइ दियत है जरूर ये मैं। पनौती है सार, पनौती। अरे हम तो भइया जल्दी के नाते कहन रहा हो, ई नाई जानत रहन कि बाझ जाब ऊपरा जाए के, इतना बड़ा खाई मिल जाई। अरे ससुर, कहे गाँव के मनई हुई, इतना छोट छोट पहाड़ काव तो कूद के मर जाओ, हम बूड़ के जाओ ससुर हरामी। हेलो, हेलो बप्पा। का भइया भुइलोटना, काहे रोवत है? अरे बप्पा, बचाइ लो, बहुत बुरा बाझ गएन बप्पा, अब का बताई हम। कवन कांड कइ दिहे सारे पहुँचते हुआ नैपलवा में रे? तोसे तो यह डर लाग रहा था कि ते सारे खाली हाथे कहूँ अउती नाई लौटि के, कुछ ना कुछ बिना किहे तोरे पानी नाई पचत। ये काका, कौनो मेहर बचाइ लेतो काका। अरे सारे बतइबे कुछ का भाई कि खाली बचाइ लेते, बचाइ लेबे। बप्पा का बताई है, मंदिरिया के दर्शनवा करे खरती हम कहन लाओ शॉर्टकट रस्ता पकड़ ली, पहाड़वा चढ़िका वह परवा होइ जाई, जल्दी काम होइ जाई हमरे सबके। वैसे तिरछे दबाए पहाड़वा चढ़ गए, ओकरे बाद देखित बा निचवा बहुत बड़ा खाई है बप्पा, अब मंदिरिया दूसरे पहाड़े पर देखाए लाग बप्पा। अब ये पहाड़ से उतरे नाई मिली बप्पा, काहे से निचवा जाए बहुत नीचे, कम से कम 500 फुट गहिर बा बप्पा यहाँ से। अरे सारे बैल बुद्धि, तोका वह पहाड़वा पर शॉर्टकट के जाए कहे रहा रे, तोर मने बुद्धि एकदम घास चरे चली गई रही, गाँव हुए उरे। मने इतना ऊँच ऊँच पहाड़ बा सारे, ओका तो शॉर्टकट चढ़ के बैठ गए ऊपर आ रे। मरो सार वही मरो अब। एकदम से दुखी कई कई धई दिहे बा, कहूँ जाई तो कौनो न कौनो कांड होई के रही तो कन्फर्म है करे। मने जाए लाग पैसा कौड़ी देहन कि जाए आराम से घूम के चला आए, लेकिन ई देखो पैसो लइके गए रहा, ओकरे बाद शॉर्टकट पता नहीं कहाँ पहाड़वा पे चढ़ी के दादा। अब हम का करी यहाँ से बताओ। हे बप्पा, नेता वेता जी से बतवाओ बप्पा, कुछ करे कौनो मेर बातचीत कइके उतरवाओ यहाँ से हमरे सबका। और एकदम बर्फ हुआ बप्पा, पिछोड़वा एकदम ठंड होई के जामत बा हमरे सबका। अब वहीं बैठो ससुर, कुछ तो मजा पाओ शॉर्टकट के। चलित बा नेताजी से बतवा, बदलू बरसात भैया से देखी कुछ जड़ जुगाड़ लगाइत है। बैठो वहीं, का करबो? हे भोलेनाथ, दर्शन देव प्रभु, दर्शन देव, बचाओ, कौनो मेर रक्षा करो प्रभु। तोहरे दर्शनवा करे हमरे सब आई। कौनो शक्ति जो होत प्रभु तो खींच लेतो यहीं से गप से। शक्ति होई खींच लिहो, भोलेनाथ से पूछ के चढ़ा रहो ससुर नहीं के खींच लिहो। वहीं बैठो, कुछ तो मजा पाओ तोहरे से, तबे सोझाबो। अब रुको, वहीं जाइत है बतवाए, तब बात कइके तब बताइत है फिर। हे भैया यात्री, हे सुनत हो के हो, हे हरियो के देख लियो भैया, हमरे सब बझान है यही, बचाए लो भैया। तो भैया वीडियो आप सबका कैसन लाग, अगर पसंद आए हुआ तो कमेंट प्यारा सा जरूर कर दिया करो भैया, कम से कम लाइक कर दिया करो। इतना मेहनत से बनाए बनाए आप सबके लिए भेजित है कि मनोरंजन होए, आप सबका एंजॉय लियो। कम से कम कमेंट करो तो कुछ उम्मीद बढ़े हमरो, लाइक वाइक कर दिया करो। और देखो, ई सब जब कहूँ यात्रा वात्रा पर जाओ टूर वूर पर, तो ई सब गलती आप सब ना किहो भैया कि शॉर्टकट वाला रास्ता, क्योंकि पहाड़े वहाड़े पर बहुत खतरनाक होत है कुल, और शॉर्टकट वाला और ज्यादा खतरनाक होत है भैया। तो जौनी कहीं रास्ता पैड़ा रहे, वही कहीं जाए के चाही। दूसरे रास्ता कहीं जाबो अनजान जगही पर, तो बझाए के एकदम 100% उम्मीद है। चलो, मिलते हैं आप सबसे अगले वीडियो में।